हे बुआ, तुहें पूरा गउँवा हम घुमाइन, बड़ा नीक लागत होई तुहें गउँवा ना? हाँ बहिनी, नीक त लागत। या पूनम, या पूनम, वो बेटा लोग जानत रही जौन हमें घूरत रहा? ए बुआ, वो तो हमार चाचा लागत हैं, चाचा। हमरे घर के बगलिया खुआए, रमिया सी नाम है बुआ। हमार चाचा सुन्नर है ना बुआ, सुन्नर बाटे ना। आ हमसे ना पूछब ई कुल, अगर हमार दीदी पुष्पा जानी पइहैं ना कि उ मनइवा हमें घूरत रहा, तो ओकर अँखिया फोर दिहैं, फोरी। लेकिन उ त कहउ, हम ना बताइब, आ ना तुहू बतायउ, नहीं त फिर जानत नहीं हो, मामला एपर टेपर होई जाई। हा जा बुआ, तू डराती हउ, इहा त तोहर उमर हुआ नैन मटक्का करिया का, आज ना नैन मटक्का करबू, त का बुढ़ाई के बाद करबू, बियाह होई जाई तब बाद करबू बियाहे के? ए हमार बुआ, तनिक भर नैन मटक्का कइ लियो, नहीं त एक बेरी जा शादी होई जाई, त कुछ नहीं कर पाइबू। यू तो छोटा है, लेकिन बड़ी खोटी है पूनम। तोहार अम्मा कहाँ हई? का करबू हमरे अम्मा का? ए बुआ, चला हमरे घरे चला, कहिया तुहें चाह पानी पियाई दी। आज बड़ी अबियर होई गा बाटे, अब साझे हम कहूँ नहीं जाबे। अगर हम कहूँ गयन त हमार दीदी लगाई दिहैं फोन हमरे अम्मा के लगे, अब बताई दिहैं, कह दिहैं हमार शिकायत, वहर से अम्मा हमार फोन लगाए लगाए हम अच्छा खब गरियइहैं। यही के नाते ना पूनम, आज ही नहीं, कहिया दूसरे रोज तोहरे घरे चलबे। अच्छा एक बात बताई दो खाली बुआ, एक बात पूछे, ज्यादा नहीं, हम तुहें नीक लागित बाटे कि नहीं? बताई दे। नीक हमें तो बहुत लागत हो, बस ये हम सोचित है काश हमरे तोहरे के तत भतीजा होत भतीजा, हम ओकर बियाह तुमसे कराई दियते हैं। हाँ लेकिन एक मिनट, हमरे चंपा भौजी के बेटउवा तोहरे बराबर होई बड़का, क्या जाने तोहार जोड़ी जामी जाए। हमरे भतीजा से बियाह करबू तू, करबू कि नहीं? हे बुआ, उ कुल हटावो, अब अगवा देखो के आवती है, देखो त बुआ। बुआ, तू एके साथे काहे घूमती हो? काहे घूमती हो एके साथे? बड़ी बादाराना बिटिया ई गाँव में का है। अगर तू एकरे साथे घूमबू ना, त घर भरेन से कराई दी झगड़ा। आ तुहें ऐसन जगह फंसाई, ऐसन जगह फंसाई ना बुआ, जहाँ से निकर नाई पइबू। यह सोचबू, काश हम मर जातेन, आत्महत्या करे कोशिश करबू बुआ, आत्महत्या। ई का कहती बाटी फुलगेना? ऐसा नहीं बोले के चाही, सोच समझ के बोला, सोच समझ के। जानती नहीं हूँ, पूनम हमरे साथे बहुत निके निके रहती बाटी, पूरा गाँव घुमाई, खेत देखाई, बगीचा घुमाई, ढारी, और तयौरी। और तयौर, और का बुआ? का और? ए बुआ, कान खोल के हमारी बात सुन लियो, अगर एकरे चक्कर में, एकरे माई के चक्कर में फंसी हूँ ना, त फिर निकर नहीं पेबू जिंदगी भरी, जानी जाए। ए फुलगेना, फुलगेना हो, मानी था तोहार बियाहवा कल्लू से होई गा बाल विवाह, ऊपर से बड़ी होई जाबू त गवना होई जाई कल्लू से। तू कल्लू का पत्नी बन जाबू, अर्धांगिनी बनी जाबू बड़ी होए के बाद, हमें का मिला? का मिला? जीरो भुट्टा भेली। आय, ऊपर से तू हमार बदनामी इतना करती हो, लगावत फंसावत बाटू। बिहान के हम बड़ी होब त हमसे बियाह के करी, के करी? आय, तू अफवाह फैलावती हो हमरे बारे में, हम इतनी बुरी तो नाई हन जितना तू सबका बतावत बाटू। हाई जौन तोहर मगरमच्छ के आंसू बाटे ना पूनम, ये पर ना फिसलब ना हमरे घरे भारी। चाहे उ कल्लू हो, बड़की मम्मी हो, दखिनहा मम्मी हुए या ललका काकी हुए, का फिसली नहीं तोहरे आंसू पे मगरमच्छ वाले। बढ़िया बाटे। ऐसा ना बोला हमार बहिनी फुलगेना, ऐसा ना बोला। हे बुआ, तू अबहिन एका जानती नहीं बाटियो। बुआ हो, जहिया एकर असलियत जानबू, वहिया कहबू कि कितनी खतरनाक बाटी। पूछ लिया हमरे घर में कि कहू से भी पूछ लिया, क्यों जो एकर वाली कई दिए। एक नाते बुआ कही थे, अपन सलामती चाहत हुआ तो ऐसे दूर रहो, दूर, नहीं तो फिर यस बर्बाद होबू कि बने लायक छोड़ी नहीं। अरे हमारी अम्मा। यहाँ आल्हा ना गावाओ, यहाँ आल्हा गाई का तुम्हें मिला वाला कुछ नहीं है। हमरे घर के मनई तुहार रोवत सुन के, चिल्लावत सुन के आई जाए तो हमार नाव बदल दिहब। क्या आवे वाला नहीं है? बड़ी आई है भोली भाली सीधी सादी समझ के हमरे चमेली बुआ का तू फंसावे चाहत हियो, लेकिन हम ऐसन हुए नहीं दियबै। तुहू चालाक, तुहार माई चालाक, तोहरे लोगन के चालाकी के वजह से वह जाई का तोहारी पापा दूसर बियाह कइली है, बियाह बम्बई में। केहू का बदकिस्मती का ना मजाक ही नाई उड़ावे के चाही। फुलगेना, तू कितनी खतरनाक बाटी हो। हे बुआ, हम खतरनाक नाई हन, हम तुम्हें सच्चाई बताई थे तो तुम्हें बुरा लागत बाटे, लेकिन बुआ जौन हम कही थे उहे सच है, उहे। हम इतनी बुरी हन? हे बुआ, हम इतनी बुरी हन तो हमरे साथ ना रहो, ना रहो। एके निगहियम हम बुरी नहीं, हम चुड़ैल होई, शैतान होई, डाइन होई। काहे एके निगहियम हम बुरी हन, काहे खटकित बाटे बुआ? काहे कि पहले कल्लू का बियाह हमसे हुए के रहा, हम कल्लू के दुल्हनिया बने वाली रहन, लेकिन ई आई काहे बदरनवा हमसे हमरे कल्लू का छुअर लिहिस। कल्लू बहू बनी गई, कल्लू बहू। देखा फुलगेना, तो हम बहुत सीधी सादी समझते रहन, लेकिन वतनी हयू नाई तू। देखात है बस ऊपरे ऊपरे। ये फुलगेना, तोहारी और पूनम का का चलत है, मम्मा हमें ना दिलचस्पी है नाई। तनिका ताका झाका हम करब ही नहीं। लेकिन एक बात हमारी सुन लियो कान खोल के, आज के बाद फुलगेना तू पूनम का कबो खड़ी खोटी नाई सुनैबू, नहीं त हमसे बुरा केउ होई नहीं। एतनी नीक, एतनी प्यारी बिटिया ही, तब तू गलत सही मा अंतरी नाई जाने पौतिउ। जनबू कैसे, जब तू देखे अघाती ह बेचारी कई। बुआ, तू यका खरती हम्मै डांटती हो। ये चमेली बुआ, याद ही रख्यो, बाद का जब फंसबू त फिर हम्मै कहे हम ना कि बताई नाई पहिले फुलगेना। यही के नाते हम आगाह करीत है, जवन कही करिया कहे, तवन करिया ना, नाई त बाद में बहुत पछताबू। हम्मै का करे के बाटे, हमरे त घर वाले हमरे साथे हैं, तू कवन कहीं हमरे साथे रहबू? तोहार घर दुआर त दूसर हुआ, तू मेहमान हो, मेहमान हमरे घर के। भले हम मेहमान होई, लेकिन जतना हमारे यहाँ घर में चलत है, उतना केहू चलत नाई होई, जानियो ना? हमरे भौजाई चली। बड़ी यार बाटू, आज का बिटिहनी आई का हम्मै सिखावती है। देखा बहिनी, इनसे डबल उम्र के बाटे नी हम। डरावना, डरावना या पूनम, डरावना। जानती नाई बाटू, मन के घटना केतना मनई खम सज के हन। वो हमार भौजाई हुए, चाहे और हमरे गाँव गड़ी का हुए, चाहे हमरे रिश्तेदार हुए। ये हमारी पूनम बहिनी, वो जौन फुलगेनवा है ना, वैसे तुम्हें डरे के जरूरत नहीं, जब मन कही तब आई जाया, जानियो। लेकिन बड़की मम्मी बोली है तो, दखिना काकी, ललका काकी बोली है तो, ये बुआ रहाई दे रहाई, हम नाई आइबे। हम बतुआई लेबा वनके लगन से, तुम्हें परेशान नाई केउ करी, और तू आई जाए सकती बाटू। और हाँ, एक ठो हमारे काम कई दिहो, हमार नंबर ले जाए के अपने चाचा के दई दिहो, जौन रमेश बाटे, ठीक है? ओके बुआ, हमें तो लागत बाटा रमेश चाचा तुम्हें बहुत पसंद आए हैं। ऐसन कौनो बात ही नहीं बाटा हो पूनम। नहीं नहीं बुआ, बात ही तो है। ये फुलगेना, फुलगेना हो, तुम्हें का लागी? जवानी मोटकी है तोहरे उरी है, ललकी दखिनैया तोहरे उरी है, त तुम्हें का लागी? केहू आई घरा में मेहमान सेहमान तोहरे ओरी होई जाई। हम जा चार बून मगरमच्छ का आंसू बहाइब, त वैसे ही मनई पिघल का हमरे ओरी होई जाई। बेचारी, या बहिनी लोग, भैया लोग, गए होई फूट फूट के, रोवत होई फूट फूट के। अरे रे रे, ए भौजी, अगवा ताक के भागा, अगवा ताक के। भौजाई हा, गनगन, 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 गनगन भागत बाटियो। तुहैं का लागत है, अगवा मनई नाई हिन का? का हमार बसंती भौजी, आज कौना चीज चेहरा अपन छड़ाई के भागती हौ? तुहैं जाने बगैर जरूरी नाई बाटे। या पुष्पा, एक बात हम तुसे कहे चाहती है, ई पुनमिया दूरे रहो। ई पुनमिया बड़ी खतरनाक बिटिनी है, तुहैं फंसाई निकल जाओ, जानियो? ए भौजी, खतरनाक त तू ही हो, तुमसे त हम दूरे रहते नाई हन। तू त हमें फंसावते रहत बाटियो। उ बेचारी सीधी सादी भोली भाली है, वो हमें फंसाई भला? अरे त हाँ, हटाओ, राह दियो, हमें जाए दियो। लेकिन हाँ, एक बात कान खोली के सुन लियो, बादी के जब फंसबू ना बहुत विधवती से, त आयो ना रोवत रोवत गिड़गिड़ाए हमरे लगे, "ए भौजी, हमें बचाई लियो।" लत्ती मारब, लत्ती पिछवाड़ा पे। बढ़िया या बहिनी, हमरे पिछवाड़ा पे लत्ती मारे, ऐसन दिन ही ना आई कि तोरे आगे हम गिड़गिड़ाबे। हाँ, लत्ती खाए के डर से तो भागती है हर बारी, नहीं तो हमार दीदी उठा के पटक न दिए तू है। वैसे चमेली बुआ सही बताई तो बसंती बुआ बहुत खतरनाक ही है, और एनहु से खतरनाक ही ज्यादा हमार चंपा बुआ है, चंपा। अरे तो हाँ बहिनी पूनम, इनके दुन जनी से खतरनाक ही हमार दीदी है, दीदी, वही के डर से भागती हूँ। अब तक खबो बनाइत है, काहे आवत या तब तोर हमरे लगा? आय? लाठी देखावत या, तुहे लागत होई कि तार भौजी तुमसे डराती ही, मार के हमार भूबुन फोड़ दिहु, और कहत बाटी ऐसी नाई हुआ। ई त उहे बात ही भाई ना, ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। हे भौजी, बात चाहे जवन हुए, तू चुपाई मारी का खाना बनाओ, खाना। आ खाना जल्दी बने के चाही, ठंडी है, ठंडी, ठंडी में जल्दी खाए पी का मनई बिस्तरा में घुसर जात है, जानियो। अरे वतना जाड़ी नाई है, वतना जाड़ी नाई है कि बिस्तरा में नाई घुसरिया त सुलुंठी जइया मनई। तू त सुलंठता नाई बाटियो, दूसरे काहे कहती हो, आय? मानी बड़े कहूँ का, तोहारी कुल मन बड़ई हम झाड़ लेब भौजी, कुल मन बड़ई। यही के नाते कही था कायदा में रहबू त फायदा में रहबू। काम करब काम, काहे कि आज के यहाँ कमा करे रहबू त बिहान के ससुररिया में जाए के बाद आराम ही नाई करे के मिली, काम ही करे के पड़ी। त अब तोहरे दूनो जनी, दूनो बहिन हमरे ससुरारी से आई के हमरे नैहर में हमें सबक सिखैबू, ई कौना बात ही भा, आ? बियाह शादी तुहे करे के है, हमार त जवन हुए के रहा तवन होई गा, मिला लंगड़ा लूला आन्हर खोतारी। लेकिन अब तोहार बियाह होई, तोहार सास ससुर देखिए का बनाई लेती का नाही, त तुहे बनावे खाए के सीखे के चाही कि नाही? कहती नाही है ढंग गुनी आपका न माई का न बाप का। तू बनाई दियो खाई का हम सीख लिया भाई, टेंशन लिया ना। हाँ पेटुर त हैया हऊ चटुअरी कहूँ का, ई चटुअरी से हमारी पाला कैसे पड़ा। अरे रे हमार पुष्पा बहिनी, एतना नाई करे के चाही टेंशन, आ एतना अपने जांगर के आशीर्वाद भी नाई करे के चाही। बिटिया हो, पुष्पा रानी हो, हमार बिटिया, हमार धिया, हमार हुआ वाली सुन्नर पतुआ हो। जरे पनुअन ना रगड़ते अम्मा, त तोरे हम बहुत आभारी रहतेन। आ नहीं तब त का चाहत है? ससुररिया में त जियब हरामी करे रहती, हम नैहरे में भौजाई बनि के आई जाई हूँ जियब हरामी करे। कम से कम घड़ी घंटा, 2-4 घंटा, 2-4 दिन सुकून से हम यहाँ रह लीते हैं, यहू नहीं रहे देबे। हाँ, तीन भौजाई कम अघुआए हैं कि यहू के लइके अइबे और अघुआवे हमनी के। हमार पतोहिया त तुहैं सोझी नाई कर पाई, लेकिन लागत है तोहारी नंद जो तोहारी भौजाई बनी है, त नहीं तुहैं सोझी करी है। हाँ, नहीं त ऐसा कैसे भौजाई बनी है? हम बनही नाई दियबै, जानियो? ए पुष्पा, सपना न देखा हमार भवा तुम्हें पसंद करी। हमार भवा कौनो कीमत प अइसन झोपड़ी मनइन के ना पसंद नाई करी। लेकिन हम मनई नाई होई, हम बिटिहनी होई, बिटिहनी। अच्छा, त अब तू बिटिहनी हुआ, कौनी ओर से लौकत तो नाई हो बज्जतिनियो, बदरनऊ, तू बिटिहनी हुआ हरजइयो। ए हमार पुष्पा बहिनी, एतना कुछ नाई हुआ, तू एतना बोलित है। हम मोटकी गदहिया हऊ, दवा भैंसिया हई हऊ, काउ से का बोल ढारत है। अब हम का बताई, का हम बताई तुहैं? ए हमार भौजी, बहुत होई गया अत्याचार। अब अत्याचार होई नाई, दोनों बहिन का यक्का मझुअटा बांध के घर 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 घिर्रइबा, वही लगे पिछवाड़ा उछवाड़ा कटी जाई, दहियो कटी जाई। हाँ, कुछ अब कह लियो, लेकिन हमार भैवा तुम्हें पसंद नाई करी, मुँह चिपड़ाऊ। वकर ना सुना बच्चा, वकर ना सुना। हमार बेटउआ हमारे सुनी कि इनका पता रहना सुनी। हमार बेटउआ नहीं जानत है कतने पानी में बाटी। ए, ना ससुररिया में बाटी केहू कहित, ना नैहरवा में बाटी केहू कहित। केहू कैसा है निका साथ दिया ये? यहाँ का तोहरे ताकी झांकी लगाए बाटे हो रे? बिलगाती नाई है तुम्हें, छोटू के रिश्ता के बात चलत है। छोटुआ? छोटुआ यहाँ पुष्पा से बियाह करी? ए जीजी, ललका जीजी, तुहैं का लागत है पुष्पा बहिनी नीक नाई है अपने छोटू के लिए? ठीक काहे नहीं रही, हमरे छोटू सुन्नर है, नहु सुन्नर बाटे, ऊपर से हमन का नंदियन से छुटकारा मिली। आया 4-4 साल ही बैठी रहती है, जाते नहीं है नैहरवा से ससुररिया। कम से कम इनके दोनों जनी के रहे हमन के आज फायदा बाटे, काहे कि खाब बना बना खवावती हैं, लेकिन कारण उहाँ बाटे ना कि चमेली बहिनी, पुष्पा बहिनी डांटत हैं, फटकारत हैं, लाठी देखावती हैं, तब खाब बनावती हैं। लेकिन सोचो, जहिया पुष्पा बहिनी हमरे घर का पतोह बन के आई गई, हमन के दौरानी, वहिया इनका लोगन का याद दिलाई दी, इनका लोगन का नानी, खाली हमरे घर का बिटिया निकल ना, ई जवन बेटा हनवे बाटे मर्दवे, एनहू का समझाई दी हैं। ए भौजाई, अगर हमरे भाई का बियाह भी होई जाई इनसे ना, त इनसे हम डेरावे थोड़ी ना, हम खाली अपने मेहरारू से डेराबे। चला जाता त नीक रहत, मोर ज्यादा बदी ना सुनते हो ना बिरंदई, त बड़ा नीक रहत। हे भौजी, भौजी, हाँ, तू कुछ बोला, बोला भौजी, तू चाहती हो कि अपने घर का ई पतुआ बने? भौजी, तोहार देवरानी बन जाई त सोचा, आज का हमें अगुवाई है, बिहान का तू है ना अगुवाई। एकर कहूँ बियाह कराई दे। हमरे बुआ के बेटवे हैं, हमरे मौसी के बेटवे हैं, जवान जवान, वंदन से एकर बियाह कराई दे। लेकिन हमरे घर के एका भौजाई ना बनायो, हमार भौजाई ना बनायो, खाली हम एकर भौजाई होई। तुहैं का लागत बाटे, दुनिया में खाली तोहरे भावा बाटे हमरे लायक? आय, और लड़के ना है, लड़कन का लाइन लगाई दिए हमारे पापा। वो तो देखाते बाटे, जवान जुहान बिटिया का घर में राख्या है, बुढ़ऊ लोगे हम जाते हैं तो चेचा दबाई देते हैं, चेचा। ई जवान की जौन हुरदंगा मचाए रहत है कुल जगहिया, छपकैलवे, हम होते नान के लोगन के दरिया, तभी बियाह हुआ है, कह के पिछवाड़ा पे लत्ती मार के बैलाई दिया हुआ तानी। तू हम्मा बैलैबू हम्मा? ए भौजी, उ दिन कब ना आई, तू सपना देखा, सपना, सपना में चाहे हम्मा बैलाई ले जाओ। भौजी हो, खाली रात की सूती जाओ, रात भर सपना देखा, सुबेरे उठ के फिर तू तुम ना करो। और हाँ भौजी, एक बात हमारे कान खोल के सुन लियो, तू चाहे सोचो आ चाहे ना सोचो, तोहारी काल हम होई। सोचे के बात करती हो तू, सोचे के हम मान लिया है कि तू हमारी काल हुआ। हाँ तो भौजी, यह याद ही रखो, तोहरे घर का पतोह बन के अइबा तबे नहीं हम तुहे सुधारबी। पहले से हमार तुमसे रिश्ता बाटे, नंद होई तुम्हारी नंद। और हाँ, ई जवन जेवर गहना बेच बेच लियती हो आनंदी ना, कबो लिया नाई देबे ऐसन तुहे आनंदी। बहिनी लोग, भैया लोग, बाय बाय हमारी जिंदगिया झंडी। हाँ नहीं तो। सास नहीं बस में, ससुर नहीं बस में। सास नहीं बस में, ससुर नहीं बस में। पिया नहीं बस में, सिनेमा सर्कस में। ये काली चूड़ी चुभे नस नस में। हाँ, ये काली चूड़ी चुभे नस नस में। जेठ नहीं बस में, जेठान नहीं बस में। जेठ नहीं बस में। भौजी, आगे गावा, बड़ा नीक लागत रहा भौजी, काहे नहीं गायू आगे? गावा या भौजी, एतना मस्त गीत हम कहूँ सुने नहीं रहनी आज तक के। हमारी भौजी बड़ा नीक नीक गावत बाटी। अरे नहीं नहीं हमार नंदव, ऐसन बात नहीं, एतना नीक नहीं गाइत बाटे। ए नंदव, केहू के बतायो ना कि हम गीत गावती रहन, नहीं तो जानती नहीं बाटे, हमरे बूढ़ा के पता चला तो वह सबका बोलाई के हमार गीत सुनिहैं। टोला पड़ोसी अल्ला मोहल्ला का सबका मनइन का बोलाई के मेहरारून का बैठइहैं, फिर कहिहैं गा रे पतोहिया गा। तू ही बतावा बहिनी, सिंगर तो हम हुई नहीं कि बूढ़ा के इशारा पर गाई का हम पूरे पब्लिक का सुनाई। ए हमार भौजी, केहू के नहीं बताई जैसन तू कहियो, लेकिन भौजी नंद नंदोई काहे छोड़ दियो? नंदिया तो बस में नहीं बाटी, गलती नहीं, नंद नहीं बस में, नंदोई नहीं बस में। आजा बहिनी, वन्हन के का कहत बाटी, वन्हन के बारे में का गीत गाई? काहे नहीं गाइबो हमार भौजी? गावा गावा, हम सुने चाहित बाटा। ए भौजी प्लीज गावा ना, गावा हमार भौजी। देखा तुहा खातिर ढेकाई का पानी हम लेके आए न गरम गरम, ढेर गरम नहीं है, पी सकत बाटी हो, लेकिन भौजी पहला गीतिया गावा तब पानी दिया पाए। ए बहिनी, तू भौकाल मारत बाटू आई का हमरे सामने। हाँ जाओ हमार भौजी, हम ऐसन कब किहन? ए भौजी, गाई दे ना, गाई दे, हमें बड़ा नीक लागी अगर तू गाइबू। भौजी, हमरे लिए इतना नहीं कर पाइबू तू? हाँ? ए हमार भौजाई, तोहारी नंद नहीं नीक है, लेकिन तोहरे नंद के हम नंद हुई, तो हमरे लिए तो इतना कह सकती बाटी ना। हमें मालूम बाटे, चंपा बसंती के हरकत तो उनका लगन के नीचा देखावती, तुम्हें बड़ा नीक लागती है। ठीक है दादा। ठीक है भौजी, गावा ए भौजी, गावा, तनी राग बैठा गाया ना। हाँ, नंद नहीं बस में, नंदोई नहीं बस में, नंद नहीं बस में, नंदोई नहीं बस में। अरे बलमु नहीं बस में, सिनेमा सर्कस में, ये काली चूड़ी चुभे नस नस में। हाँ, ये काली चूड़ी चुभे नस नस में। ए भौजी, भौजी हो, एक ठो रमेश नाव का लड़का बाटे तोहरे गौवा मा। भौजी, तू ओका जानती बाटिउ ना? ए बहिनी, ओका हम कैसे नाई जानब? एक टाइम रहा कि हमार नंदिया ओकरा पीछे बौरानी रही। ए बहिनी, बिटिनी बाज, या बिटिनी बाज, लेकिन या चमेली बहिनी को से का काम पड़ी का? आय बहिनी, ए बहिनी लोग, भैया लोग, बहुत खतरनाक बेटाना बाटे। अबहिन तक बियाह नहीं किया बाटे, बिटिनिन का पटावती है, अब बिटिनिन के रुपया पलत बढ़त बाटे, हाँ नहीं तो। पैसा मांगत है, पैसा बिटिनियन से। हे, आज हमें तू पैसवा दे दिया ना, हमें ई खरीदे के बाटे। बिहान तोहे आईफोन दियबे, बिहान तोहे गिफ्ट दियबे, लेकिन चमेली बहिनी को ऐसा का गरज पड़ी का ताता? का बा भौजी, नाई जानती हो? भौजी, तू गाँव भरे के मनइन का जानती हो, वो ना नहीं जानती हो, बड़ा नीक है भौजी। देखा, हम पॉपकॉर्न खरीद के दिए हैं, कहती रही ना, तू बहुत नीक लागती हो हमरे निगाही में, तू बहुत सादी सिंपल बिटिनी हो, एक नाते हम तुम्हें पसंद करी था, पसंद। लेकिन बहिनी, तुहे केहू के हाथे कौनो चीज लिया का जरूरत बाटे? ए भौजी, प्यार से केहू दियत रहा, ना लेतन त उनका बेइज्जती भई जाती। भौजाई में दो तीन मनई और रहे, नहीं लेतन त कहतिन, "देखा बड़ी घमंडी है बिटिनिया, आ तोहरे घर वालन का बेइज्जती होत है।" अरे हमारी बहिनी, तू हमार रनिया, तू बहुत बहुत नादान है बहिनी। या बौरा हौ, तू लई आ बाटी पॉपकॉर्नवा, अब मनई और बात बनाई है। जानती नहीं है, ई कहिया कि तू अन्हा पटाई भैया, माँ तुहे पटाया है। हमारी बहिनी गाँव हुए गाँव, ई हमारी गाँव है सोनपुरवा, यहाँ बहुत बात बनावत है मनई। आ मनई का बात बनावे दिया, लेकिन भौजी का बात कहियो बेटहनवा हमें बहुत ही ज्यादा पसंद है। या भौजी, ऐसन बेटहना, ऐसन नाक नक्शा, अतना गोरहरी बाटे, और ऊपर से ओकर बरवा बड़ा सिल्की सिल्की है। अरे दादा, दादा, फंसी गई जाली में। तू ओकर बरवा कैसे जानी गयू? तू वही वही कर दिया, खत्म नहीं रही। ए भौजी, लमवे देखे वैसे लागत है फर फर के ओकर बरवा है। बड़ा नीक बेटहना है भौजी, बड़ा नीक बेटहना है। भौजाई हो, एक ठो मदद कई देती हो हमारी, त कहतन भौजाई तू हमें बड़ा मानत जानती है। कैसन मदद बहिनी? ए भौजी, भौकाल त नाई मारित है, तुहे लागे हम भौकाल मारित है, लेकिन मारित नाई है। देखत है हमार माई दादा कौन मेर के है ना, हमार भाईवा कमात है बढ़िया रुपया, हमार दादा बहिन कमात बाटे, ऊपर से हमरे बियाह होई चाहे पुष्पा दीदी का चाहे हमारी, त हमरे घर वाले बुलेट त दी हैं, और जतना एड बेड, एटी पेटी, और होत नहीं रीज फ्रीज, और कूलर, वॉशिंग मशीन, और एक चीज और कुछ होत बाटे भौजी। हाँ, कपाट, टीवी, गैस, कुल चीज दी हैं। कम से कम 2 डीसीएम भरी का सामान दी हैं हमरे घर वाले। तहन लड़कवा के घर वाले से बतिया कई लेती, हमें बड़ा पसंद है। ए बहिनी, अम्मा कहे वाली कौनो बात नहीं, लेकिन भौकाल त तू मारत बाटियो, बहुत ज्यादा भौकाल मारती हो। एक बात बतावा, केहू का सकल सूरत देख के ओकरे अंदर का शैतान जवन छुपा रहत बाटे, ओकर अंदाजा लगाई सकती है कौनी मेर का इंसान हुई? नाई करे के बाटे हमार मदद त साफ ही साफ बोल दिया, भौजाई हो, हम तुहें बड़ा नीक समझते रहे, लेकिन तू नीक नाई बाटियो, तू बड़ी बहुत ज्यादा बुरी हौ। ए भौजी, आज के बाद हम तुसे बोलब नाई, कट्टी। और हाँ भौजी, एक बात कान खोल के सुन ले, हम भौकाल नाई मारते रहे। हे जीजी! का भाई कनाक चिल्लाते बाटे हो? देखा ललका ना, हमें नीक नाई लागत है तनिको। दादा रे दादा, डेराई गया ने, कर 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 कापित बाटा है। ए जीजी, चाहे तू थर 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 कापा, चाहे कर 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 कापा, लेकिन जीजी एक बात हम सुनेन, ई काल नंदिया कहती रही चंपा बसंती का कि हम भौकाल नाई मारित है। रमेश के जानत बाटू, रमेश के? अरे उहे जौन पुनमिया के घर के बगलिया घरा बाटा है। हाँ जीजी, ऐसन मनई का बात करत बाटू, मेहरा एक नंबर का मेहरा, उ बिटिनी का मेहरारू के नाई छोड़ती। कबो कबो हम्मे देखी त कही, का छमक छल्ला, कहाँ जाती है, चलबू का 9 से 12? हाँ बहिनी, उ कुल त हम जनता हयानी। ई चमेलिया वही का पीछा बौराई का बौराई, पगलाई गई, कहत एतना सुंदर बेटाना है, हम ओसे बियाह करब, एड दियब, पेड दियब, बुलेट दियब, हाई दियब, हाउ दियब, बहुत भौकाले मारी के गए बाटी। लेकिन जीजी, तू बताई नाई का कि उ कौनी मेर का बेटाना है? अरे बहिनी, अरे दादा, उहै त हम बतावे के कोशिश करत रहे आनी, लेकिन बताए नाई पायानी। एक दिन अगर केउ इन्हें पॉपकॉर्न खरीद के दे दी, तो ओकरा प्यार में डूबी गई, पगलाई गई। हमें मालूम है, मालूम। उ इन्हें फंसाई लई गा बाटे, अभी नाई कुछ हुए वाला है। अरे हमार जीजी, ऐसा कैसा कुछ नाई हुए वाला बाटे? ए हमारी जीजी, जानती नाई बाटू, हमन का कुछ न कुछ तो करे के पड़ी। मेहमान सेहमान हुए, अगर यहाँ कुछ करी है ना तो बेइज्जती होई हमन का। जीजी हो, अभी नाई हमसे देखी जाई कुल, काहे ना इनके अम्मा के लगे फोन लगाई के बोलाई लो इनके अम्मा का, आ इनका दुन जनी के पठाई दियो घरे, या तो पुष्पा बहिनी से कुछ कहाओ, तब बात ही बने। जीजी कुछ कराओ, नाई तो हमन का नाक कट जाई ना। हेलो, हाँ रमेश, हाँ, हाँ, यहाँ बाटन अपने भौजी के नैहरे। हाँ, वैसे तू हमें अच्छा लागत है, के नाते हम तुमसे बतवाई के बाटा, नाई तो हम बेटहनन पे ना नजरी नाई डारतानी। तू पहिला बेटहना हुआ, जैसे हम बतवाई तो पता नाई काहे तोहरे पे हमार दिला फिसिली गा, फिसिली। जैसे लागती रहा साबुन पे गोड़वा हम रख दिहन। हम तो नाई फिसलेन, लेकिन हमार दिला फिसिल के तोहरे लगा पहुँची गा, पहुँची। ए, सुनो रमेश, हमार बात एक ठो सुनो। हमरे दीदी के पता नाई लगे के चाही। अगर तू हमसे बियाह करबऊ ना, तो जानी जाया, तोहरे लिए बहुत फायदेमंद रही। अगर हमार दीदी पता पाई, आ तू हमरे संगरी खेलत हुआ बऊ, तो हमार दीदी बहुत ज्यादा जाबाज ही है, जाबाज। बर्बाद कई दी है तुहैं, केहू के न बख्शती। हमहू डराई थे, भले हमार सगा बहिन नाई हुए, लेकिन कुछ हुए बहिन त हुए ना। हाँ, मानत बाटे ना हमार बहिन नीक ही। का करबो उनके नंबर? उनका नंबर वंबर कुछ नाई। बड़ी बहिन हुआ त का से। हाँ, तू मत हमसे बतुआओ, हमन का जमी पटी, हमरे प्यार करबे, त हमरे बियाह कर सकते आगे जाई। काहे? का कहत हो? याद करत हो? हाँ, हमहू तुहैं बहुत याद करित बाटे। सही में झूठ नाई बोलित हम। सही में, क्यों नाई यहाँ खेलत आयन हम तुमसे बतुआइत बाटे। पढ़ाई लिखाई किहेन, माई दादा देखिन कि हमारी बिटिया नाई केहू से बतुआई नाई करी, नाई देखत है गाँव का माई दादा कहाँ केहू के मोबाइल देते हैं, नाई देते हैं बिटियन का मोबाइल जल्दी। नहीं तो, लेकिन हमार माई दादा हमहू मोबाइल दे आइन, हमरे दीदू के मोबाइल दे आइन। कहती रहिन हमार माई दादा, तोहरे लोगन ही अपने अपने पसंद से बियाह किहउ। हाँ, पहिले वो पसंद करत रहिन लड़का, लेकिन हमन के पसंद नहीं आवत रहा। एक नाते कहती ना, तोहरे लोग पसंद करा, बियाह कराई देबे। तब बियाह के टेंशन ना लियो, हमार माई दादा राजी रही है, राजी। और ऊपर से तू इतना हैंडसम बाटे, त और राजी रही हमार माई दादा। हमारी जीजी जवानी बाटी बहिनी, कहिया निगरानी रखब। अबे निचवा से देख के निगरानी रख नाई सकित बाटे। कौनी मरे लुकाए के जगह ही नाई है, जहाँ एक बतुआती ही। यही के नाते पेड़वा चढ़ के बैठ गयन। या नहीं तब ऊपर का करे के तकिहा, का करे ऊपर तकिहा? आमे का साइज थोड़ी ना है कि पेड़वा में आम लाग रही, ऊपर तकिहा चुई की ना चुई जाबे। ई जीजी के लागे, हमरे जीजी कुल लागे, वनही अरुआ के बैठा थी यहाँ किसे एक काम। इतना मुश्किल भरा हमरे जीजी काम या अरुआवत या अम्मा बहिनी ना। वनका दौरान होई, तो एके मतलब ही नहीं है दौरानिया का परानी लइका मनी है। वो हमार जेठान हुए, त का से जेठान हुए? अब ये बतुआत ही, अगर पुष्पा बहिनी के पता चली, त का वनका दिला पे बीती? माई दादा मोबाइल ले ले दिया, हाँ, आज तक कौनो बेटाना से नहीं बतुआनी, त आज कौन जरूरत है कौनो बेटाना से बतुआई का? उहा ओकरे घतनी लड़िका से। सुने है अन्ना बहिनी, बहुत मियारा बाटे, हमरे ललको जिज्जिक छेड़े रहा एक बेरी। नाही, I love you अबहिन ना बोलो। हाँ, अबहिन हमन का जान पहचान भा बाटे। हमरे बतुआई था, धीरे धीरे जब प्यार बढ़ी तब I love you बोलो। देखे से I love you नाही बोली जाती बाटे। हाँ, ई बोल सकत हो I like you. हाँ, त हमहू तो बोली था I like you too. वैसा सही में तू हमें बहुत पसंद बाटे। प्यार का नशा है बाबू भैया, प्यार का नशा है। ये बहिनी, प्यार का नशा ना इतने आसानी से मूड़ा पाई के उतारती नाई। देख ले ललकनी, देख ले, अपने आँखी से देख ले। अबहिन ये सबेरे सबेरे हमा बताया रही, यू बहुत नीक लागत बाटा रमेशवा। हो या तनी घरी में नंबरवा लैली बतुआता बाटी, तनी के पता करता के एन्हा नंबरवा दीस बाटा, पता कर। अगर हमरे पकड़ में आई जइहैं तो वन्हा हम छोड़ब नाई। ए हमार जीजी, मेहमान सेहमान ये होई के ऐसन ऐसन हरकतिया करत ही आई के, ई कौनो नीक बात हुआ जीजी, नीक बात हुआ? हमन के लिए नहीं अच्छा बाटे, अनहु के लिए नहीं अच्छा बाटे, ज्यादा कह के पुष्पा बहिनी के लिए नहीं अच्छा बाटे। वन्हा चुनी हमार बूढ़ा अपन पतुआ बनावे खाती, जहाँ पता लगे हमरे बूढ़ा का कि ये ऐसन ऐसन गुल खिलावत ही, त पुष्पा बहिनी बदनाम होइहैं कि छोटकी बहिनी ऐसा बाटी त बड़की बहिनी ऐसा होई। हमार दीदी बहुत सुंदर बाटी। हाँ, सही में बहुत सुंदर बाटी। क्रीम नहीं लगावती हमार दीदी। हाँ, पाउडरो नहीं लगावती। सही में। अब उनका कोनो बॉयफ्रेंडो नहीं बाटे। जब उन्हें पता चली कि हमारे बहिनिया का हमसे पहले बॉयफ्रेंड होइगा, तो जरी मरिहैं, जरी। लेकिन का करे की है, ये अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अगर हमार जिंदगी बितावे का तो एक ठो लॉयल मर्द का हुआ जरूरी है। तो अगर तू लॉयल रहबो हमारे लिए, तो हम तुमसे बियाह करब, बियाह। और हाँ, ई ना सोचो कि हम बहुत काल मरित बाटे, हमरे नैहरे वाले बाटी नी, दमदार ही बाटी नी। गाड़ी घोड़ा जवन मंगबा तवन तुहई दीहैं। वाह रे बहिनी वाह, भौकाल त तू दिन दहाड़े मारती बाटियो। कतनी भौकाली बाटी, पहिले कहे ना एका देखेन रे। आई ललकनी, मने हमरे आँखी मोतियाबिंद होई गरा का पहचानेन हम कैसे नाई? हाँ, हम नाई पहचानेन, तो ना रह नाई पहचाने रे बदारा नमी। आ जाओ जीजी, हम का जानी कि कौन मेर का इंसान हुआ है। हाँ, नहीं त पुष्पा बहिनी नीक ही है। वैसा त हम कही, पुष्पा बहिनी हर वक्त हमन का संगरिया बैठती रही, ई दूरा दूरा काहे रहती रही, वो हमेशा अपने भौजाई लोगन का मारत ही, गरियावत ही, सुधारत ही, लेकिन ई कब हाल चाल ना पूछे गई से, कुछ नहीं, दूरे दूरे रहती है। कहीं हम गाँव देखे जाइत है, खेत देखे जाइत है, खरिहान देखे जाइत है, बगीचा देखे जाती है, पता नहीं का करत रही है बिचवा मा। आहो, फुराए झूठ नाई बोलित बाटे। सुनो तो, पैसा चाही? कैसन पैसा हो? कैसा उधार लिए जात बाटे? जरूरत है तोहरा पैसा नाई बाटे का? अबहिन नाई बाटे? अच्छा ठीक है, अगर तुहे पैसा चाही ना तो हम पूनम के हाथे भेजवाई देबा 1000 रुपया कि 2000 रुपया। अच्छा अच्छा, 5000। वैसे हमरे लगा है तो नहीं, लेकिन अपने दीदी से मांगे के पड़ी। देखे रे अम्मा, देखे, बदला लिए तैया से लिए के चाही बदला। एक जनी के पीछे पूरा खानदान के हम नाक न कटवाई दिहन, त कहिया का। हमारी बाप हमरे अम्मा के धोखा दी, जनी के लोगन के ना बड़ा सुकून मिला होई, बड़ा सुकून। लेकिन हमें चैन मिला नहीं बाटे। हमरे जगहिया पे ऊ जौन फुलगनवा बाटी, ऊ आए बाटी इनके लोगन के घरे राज काटे। अरे हम होए नहीं देबै ऐसा। अगर बाद का मटकी के पता चला तब कि तू ही कुल किया बाटी बिटिया। ए अम्मा, पता चले दे, पता चल जाए हमार का बार पाका कैली है। चले दे, पता चले के है तो। पहली नंबर तो हम नाबालिग ही अम्मा, आ दूसरी नंबर कौनो लड़का लोरी के कहे पे क्या फिसलती नहीं है बेटा हनन के प्यारी माँ। अम्मा हो, वनहु के जवानी छरछराते रहा, त हमारी का जाते बाटे अम्मा। बतुआती हैं, बतुआई दिया, का करे के बाटे? और अम्मा, बदला लीत बाटे, बदला दिया क्या? कुछ दिन में इनका घर बर्बाद होई जाई। अम्मा, वहरियन तक मोटकी का ललकी का, क्या वन्हन का मुँह खुला खुला बाटे। देखत है अम्मा, जैसे लागत ही बाटे, वन्हन का तनिका डरिया नहीं कि मुँह माछी उड़त उड़त पहुँची जाई। हाली जाई मुँह में हाली। ये अम्मा, अब इनका लोगन का सुख चैन हम छोड़बे। नींद उड़ाई देब, नींद रात निकाय। बहुत इनका लोग हमन का देखे बरी है। अभी 12 बजे अच्छे से जारी ना दिहन त हमारा नाम पूनम ही नहीं। हाँ? अच्छा ठीक बाटे, उधार उधार ना लिया। नहीं, नहीं, बिल्कुल ना कहू, उधार ना लिया। हाँ, हम भेजवाई देबा। पूनम के हाथा तो हम पैसा भेजवाई देबा। ठीक है बहन, रखी था, जाई जुगाड़ करी दीदी से अपने। हाँ, मांग लेबा कि हमार कौनो कुछ चीज घटा वटा है। हाँ, ठीक बाटे। नाही बहिन, ऑनलाइन नाही चलाइत बाटे। हमार दीदी चलावत ही, लेकिन अगर दीदी के ओसे मारब, त जानत नाही बाटे, हम पकड़ी जाब, पकड़ी। कहीं कौनो बेटहनक लगे रुपया भेजत है, कया से दिया बा, उ नीक ही रही तोहरा लिए, हमरा लिए। अबहिन हमन का नया नया त रिश्ता है। ठीक है, रखित है ना, नहीं त जानत नाही बाटे। हमारे बड़की भौजी या ललका भौजी, दखिनहा भौजी जब देख ली है, तब बादी में बहुत ही ज्यादा बतंगड़ बनी बात एक है। हमार दीदी जब पता पाई, त लतवन मुकवन हमें अच्छा खब करी है। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, बसंती गिरी रे वही रमेश जी के प्यार में, झुमका गिरा रे। केतनी खुशकिस्मत बाटन हम कि रमेश हमें मिल गए। अगर यह ना भौजी घरे आवतन, त हमें पता ही नहीं चलत कि रमेश घतन इतना हैंडसम लड़का दुनिया में बाटे दादा। ओ रमेशवा, रमेशवा, यका हैंडसम लागत है हमार जीजी, ओ यका हैंडसम कैसे लागत है? हैंडसम नहीं है, हैंडसम। अरे वो हैंडसम, हैंडसम। ये हमार जीजी तू है यो, यहाँ देखती हो, छूटती जाती है हमन के हाथे से ई पुष्पवा के बहिनिया। ई चमेलिया हमन का कहूँ के न छोड़ी, बेइज्जती कराई दी, यहूँ बेइज्जती कराई, अपने नैहरो बेइज्जती कराई। का करके नरे आई है? अब आइबा कि यहाँ तो दो चार दिन का मेहमान रहतिन, भेज दे चाहिए अम्मा। इतना घबराओ ना, हम तोहरे अम्मा नाई हुई। हाँ जीजी, हमहू के मालूम बाटे। अरे हमार दादा, ए हमारी माई, भेज दे अन्नन का, भेज दे। नहीं तो जानत ही नहीं बाटे, अन्हरे नकियो कटवाई है, आ साथ ही में इज्जतियो माटी मिलाई है। तोका का लागत बाटे, हम तोरे अम्मा ओ माई हुई? आई ये ललकनी। भौजी, नीक बाटे बहिनी, कम से कम तोहे ई तो याद बाटे कि हमरा कौनो ना कौनो रिश्ता लगाए तोहर भौजी लागित बाटे। तू ऐसन ऐसन काम करती हो, कौनो जरूरी है सैरू गैरू नथु खैरू से बतुआ? नहीं भौजी, हम तो अपने माई से बतुआती रहन। ए भौजी, का तो अपने माई के लगे फोन लगाए के दई दी, बतुआई लो हमरे माई से तू। हाँ बहिनी, देखे नु कौने माई से तू बतुआती रही, तार बड़की माई रही, बड़की माई। हाँ, जानित बाटे। हमें मालूम रहा, हमार भौजी सुनती रही हमार बतिया। ए भौजी, माई से बतुआती रहे, अब की जब हमार my phone लगाई है ना, त दई देबे तू बतुआई ली हो। ए बड़की भौजी, तू है का वही का तोर करिया टेढ़ वही का टेढ़ का, यही की नाता कही थी, ढेर बिस्तर अपना परी रहा करब, तनिक चल लिया, उठ लिया, बैठ लिया ना भौजी। अब हटल जाई दे, हम जाई दियो। अब का होई जीजी, का होई? अब का होई का? ई कैसे रमेशवा देखी से, कैसे ओकरे चंगुल में फंसी से, खाली इतना पता लगाई लियो। अगर के ओका फंसाए होई तो हम छोड़ा भी नहीं, जान ही ले लियो भाई जान। जा या मटका, काश तुम्हें कबो पता चला कि हम फंसाए बाटन, तब तुम्हें बताई हम कि हमें कितना पीरा भय बाटे। ई फुलगेनवा जन बनाई लिया अपने घर का पतोहिया, हमें छाट दियो है छाट, हमरे का गु गोबर लागे रहा, हाँ? चल अम्मा, चल। हम पहिले सुने रहेनी, अगर मनई के गिरावे खाए, त ओकर कमजोरी पता हुए के चाही। अब हमें पता चल गया, इनका लोगन का कमजोरी, इनका लोगन का इज्जत हुए। नहीं त अब बताई के बात है, इनका लोगन का असर का हुए। ये बिटिया, काम तो तहारी ठीक ठाक है, लेकिन बच्चा अगर फंस गई तो हमहू फंसा। हे अम्मा, तो टेंशन ना ले, फंसा भी नहीं हमरे। इनका लोगन का ऐसा जवाब दे के चाही। अब आवा है उठ पहाड़ के नीचे, हाँ नहीं तब। हाँ, सही कहती बाटी। ई मटकी, मटकी उठवा हुआ, मटकी उठवा। ई नाई आई पहाड़ के नीचे बच्चा। आई है कैसा नाई अम्मा? ना आई है तो मटका धुनकियो के ढमलिवाई देबा, ढमलिवाई। तब तब आई है। आसानी से ना आई है, तब मुश्किल से आई है, लेकिन आई है। मटकऊ धुनकऊ भैंसिया, तोहरे वजह से ऐसन भा बाटे। अगर तू आ तोहरे घर वाले सपोर्ट किए होते, तो हमारी जवन दादा हैं बम्बई में राखे हैं मेहररुआ, अबलिक में पकड़ी जाते हैं, आ जेली में चक्की पीस जाते हैं। लेकिन तोहरे लोग खाली हाय हाय कह के बगल होई कयू, फुलगनवा के हमार जगह दई के बगल होई कयू। अब हमहू तोहरे लोगन का फंसाई के बगल होई जाब, देखी ती बाटे के बचाई तोहरे पचनी के। ए चंपाकली भौजी, चंपाकली भौजी, ए गमलवा का अम्मा, गमलवा का अम्मा, कहाँ बाटी हो? कहाँ बाटे रे गमलवा का अम्मा? हे आओ। इतना ररियावत का बाटे हो? हम तोहार लड़िका होई का? अगर बोलाई ही के बाटा त माई बनी का ना बोलावा, नंद बनी का बोलावा। जानियो तोहार बड़ी भौजाई होई। ए, नहीं। हम्मै ना सिखावा, तू हमार भौजाई हो या माई हो। ए भौजी, जौन तुहें 2000 रुपया दिए रहन उधार, चुपाई मार के वकल उठाई दे। ई लगते हम्मै जरूरत बाटे, जरूरत। अगर रुपया नहीं देबू, त फिर जान जाई, हम दीदी से बताई देबै कि तू हमसे उधार लिहे रही 2000 रुपया। ठग लिहू हम्मै, ठग। जा बादी माई हो, यहाँ खुदे हम ठगाई गए, सोनरा के यहाँ सोना रखे रहन, सोना हमें वापिस मिला, लेकिन एक ठो हमार झुमकवा ले लिहिस ले। हाँ, नहीं तो 1.5 तोला को झुमका रहा। ए भौजाई, ठगानी तू यूं ठगनियो, तू ठगबू दूसरे का, त ठगाबू जरूर है, ठगाबू। ए हमार भौजी, चाहे तू ठगाओ, आ चाहे ना ठगाओ, चुपाई मारी का है, हमें हमार 2000 रुपया दे दियो, नहीं तो अपने दीदी सही में बताई के तू हम कुटवाई देबै। अबहिन मारी है, अकिलिया तो ठिकाने पे नहीं आवा है, नहीं? राम दे गुस्सा लगइबू त एक थप्पड़ मारब। हाँ, नहीं त एक झापड़ मारब, गोल, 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 गोल ही नचबू। बड़ी आई है, 2000 रुपया का बा छट्ठी में नहीं परा रहा। भिखरनिया, भिखरनिया आई है, हमसे रुपया मांगे। हाँ, हम भिखरनिया त हुआ बा करी भौजी, तो ठगिनिया नहीं हो, ठगिनिया। भिखारी हमें बोलती हैं, जहिया गरजवा पड़ा रहा, ए नंदो दई दो, नंदो दई दो, का तो तोहर गोड़वा धोई का पी ली, तो हमार गोड़वा धोई का पिया का लपटियाने रही। अब जब मांगी थे, तो दे नहीं सकती हूँ वापस। हम्मे झापड़ मरबू, हम्मे? ए भौजी, तोहार का लिया बाटे, अगर रुपयवा हम्मे नाई दिहियो, त फिर जानी जाई, जानी तोहारी हरि जाई परान। देखा चमेली, जब तोहार तड़का वाला बात सुनी थी है ना, उठी पटांग तू हमें बोल देती है, तो हमरे रग रग में करंट दौरी जात बाटे। यह जरा कहत है हमार कि तोहार वह झोटा पकड़िया पीछे से घर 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 घिर्राई, काट दी पिछवाड़ा उछवाड़ा घिर्राई का, या नहीं तो भिखरनिया। ए भौजी, ना, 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 तू हमरे ऊपर हाथ ही नाहीं उठाई सकती बाटू। अगर हमें मारे कोशिश करियो, त जानी जायु, अपने दीदी से कहबे, हमार दीदी तोहार चुरकी आ तोहरे बहिनिया के चुरकी, यक्कम बानी का घर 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 घिर्रइहैं, जानियो? यही के नाते कहती है, उ हमार रुपया रहा, चुपाई मार के हमार 2000वा दे दियो, नहीं तोहरे हम सीना पे चढ़ी का मुंह में कई डाली तरब। और जहन हथवा उठाए हव ना भौजी, तोहरे पिछवाड़ा में इतना बूत होई गए कि तू हम्मे मरबू। मार के देखावा, मार के देखावा, अब देखावा, महतारी गारी, माई गारी, और तय और अम्मा गारी, ना खवायन त कहे। माई, महतारी, मम्मी, मम्मा, अम्मा, काय होती बाटिन, काय होती बाटिन, कुल मिलाई जुलाई का यक्का ता होती, हाँ? उ तू बूझाओ, काय होत बाटी, हम्मे नाहीं कौनो मतलब बाटा। ई जवन हथवा तू उठाए हिउ, यप्पर तुहे हम जेल में भेजवाए सकित बाटे। दम है, तोहरे पिछवाड़ा में इतना बूती ना है कि तू हम्मे मारबू, मारी पइबू। यही के नाते कही के सन्ने में हमार 2000 रुपया दई दिया, नाहीं तो फिर जानी जाया, मुँह भर माटी खाबू, ऐसन मेर का मारब लत्ती। अब सन्ने मा हथवा नीचे कइ लियो, आ जौन हमार उधरवा रहा 2000वा, हम्मे दई दे, हम्मे जरूरत बाटे, इम्पोर्टेंट बाटे, इम्पोर्टेंट। जानियो, तू का जाना इम्पोर्टेंट? तोहरा ना कब्बो इम्पोर्टेंट हालात यही बा ना किया है। नाई दियबा, जानियो, जाइके अपने बहिनिया से मांग लियो, जा हमरे होई त हम दियबा। आ 2000 रुपया जौन रखे रही, हमरे मर्दे के कमाई रहा, हमरे मर्दे से मांगे हुआ रुपया। अगर हम लई लिहन त कवन गलत किहन, कवन बड़ी बात होई का, अपने मर्द के कमाई लिहन। हाँ, नहीं तब। मने मेहरारू न अपने मरद का कमाई उड़ाई, त किया उड़ाई, किया भाई बहिन उड़ाई, हाँ? ये अपन उधरवा मांगी 2000वा, आ जाए के 3000 पुष्पा बहिनी से लियाई, फिर लइका जाई वही रमेशवा के रुपयवा दियाई। अरे बहिनी, अब हम का बताई, ये कतनी खतरनाक इंसान है, हमें नाई मालूम रहा। देखा बहिनी, हम तो अपने नंदियन का गलत समझते रहन, लेकिन खाली हमार नंदिया गलत ही नाई है, यह कोनो दूध का धोई नाई बाटी। अरे बहिनी लोग, भैया लोग, आप सब सोचो, जेकरे घरे, यानी के, अरे चंपा कली बसंती घतन भौजाई रहे, वहाँ घर का मनई कैसा शुद्ध रही है, शुद्ध, धुला नहीं रही है दूध ही काई। हे भौजी, रुपयवा देबू कि नहीं? जाए के अगर तोहरे अम्मा से कह दिहन ना, तो जान ही जाई, तोहार अम्मा लगाई हमरे अम्मा लगे फोन, हमार अम्मा लगाई हमरे भैया लगे फोन, हमार भैया लगाई है तोहरे लगे फोन। चारों ओरिया से फोने फोन, फोने फोन, आ तोहार होई जाई गहिका बेइज्जती, आ ऊपर से हमार भैया खर्चा पानी दी बंद कई तोहारी। अगर एक बेरी बंद कई दीस खर्चा पानी, तब भुलाए जाए, भुलाए एक साल तक का तुम्हें एक रुपया ज्यादा ही दीस हमार भैया। ए नहीं तब भले रहा वही तोरे मर्द कमाई, हमें नहीं कौनो फर्क पड़त, I don't care. लेकिन रहा तो हमार भैया वो ना, वो हमार भैया हमें रुपया दिए रहा ना, तो हम उड़ाई जैसन मना कही, तोहर मर्द तुम्हें रुपया देता तू उड़ावा। अब बोलबू कि नाही कि चारों ओरियन कनेक्शन भिड़ाई, आ चारों ओर फोन लगाई, कौन फेरिया से कह जाबा, कौन फेरिया से। हाँ, नहीं त वही लागे तोहार सिट्टी पिट्टी कुल होई जाई। या नहीं त, ये नहीं त, ये नहीं त करब बंद कराओ। जानियो, मूड़ पिराए लाग हमारी। जाई कर्जा कुआम कहूँ से काढ़ी का लाए का तोहार रुपयवा दई दी, नहीं तू बदराना तो होबे करब। बंजारा हुआ, बंजारा तू। हमार भौजैया पता नहीं कैसे तोहरे भरोसा करत हिन। अपने नंदिया निकवन के लोग दुश्मन समझती हैं, लेकिन बड़की दुश्मनवा तू हुआ। ए हमार भौजी, हम कौनो ऐसन गलत काम ही नहीं करी थे जौने से भौजाई लोगन का गलत ही लागे। हाँ, नाक कटावत ही एक भौजाई का नहीं हरे, मैं नीक काम करत बाटे। लेकिन हाँ, तोहरा गलतियाँ नहीं है। अब बड़ी होई गई, सयान होई गई, त दिल फिसल जाई अन्हा वन्हा देखी का। ई त आम बात हुए। लेकिन अगर तुम्हें रास्ता पे नहीं लई पाए, त हमन का बेइज्जती होई, हमन का। जाइत बाटा, अब जिज्जी से कही थे, अब सोझ उंगरी से घी नहीं निकरी। घी निकाले खातिर उंगरियो टेढ़ नहीं करे का जरूरत है। डायरेक्ट चूल्हा पर रख के पिघलाई दिया। हाँ, नहीं त। जाओ, जाओ, जल्दी करा, हमें इम्पोर्टेंट बाटा भौजी, जाओ, काहे नहीं जाती बाटे? जाइत बाटे, लेकिन याद ही रख्यो, तू 2000 रुपया खातिर चमेली आज हमें धमकी दिया यू, नीचा देखाया है यू, कहियो ना कहियो तोहरा गरज पड़ी, आ तोहरा हालत पे हम ऐसा तुहें नीचा देखाइबी, नीचा। छोड़ भौजी, छोड़ दे, काहे नहीं रुपयवा? क्या मात दादा, छोड़ा, कितना हम जांगर लगाए खींची, जाई ना, त जानी जायो जान, फिर से लेब तुमसे डाड़ी हम रुपयवा। बड़ा मेहनत से त बचाए के रखे रहने तना, तो भतारी काटा आई के हमार पैसा लई लियो लई। ए भौजी, कौनो सियती में हम नाई तोहार रुपयवा लियन, पहिले दिए रहन, अब लीत बाटे, हमें जरूरी, हमें गरज बाटे, तब हम लीते हैं। अब चुपाई मार के छोड़ दिया, नहीं फिर जानी जायु। अरे हमार दादा, दादा, ई नंद होती रही, नंद हरजाई होती रही, बहिनी लोग, भैया लोग, ई हमरा नैहर में आए के दादागिरी करती है। सोचा ससुररिया में कौनी मेर का हालत करती है हमारी। एक, दुई, तीन, चार, नहीं, नहीं, लागत है एक ठो दुई ठो चला गा बाटे, भुलाए गए न भुलाए, फिर से गिने के परी। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हाँ? ए भौजी, Thank you, thank you. 200-200 का 10 नोट बाटा है। ए भौजी, अगर आज हम ईमानदारी से रुपयवा दे दिए होतियो, त बिहान का पावे लायक रहतियो, लेकिन अब कबा फूटी कौड़ी नहीं दे पाई तुहैं, याद ही रख्या। जाओ, जाओ, भतारा भतारी गाड़ाओ, जाओ, टूटी पराई तोहरे कबा आटई ना, जहाँ तोहरे बियाह हुआ, वहाँ का मनई भूखा ही रहा है, उनका घर में चोरी हो जाए, डाका पड़ जाए। भतारी काटा नहीं त 2 रुपया दिया रही का, कि आई का मांग लिही मांग। कोसा ना भौजी, 2 रुपया नहीं रहा, 2000 रहा, 2000। ऐसे जो कसबू त रिकॉर्डिंग कई के भेज देब अपने भैया लगे, अपने माई लगे। ए बहिनी, अब अंदर गुस्सवा शांति करब बुराई बात है। अगर कुछ बड़बड़ाई दिहन त वो रिकॉर्डिंग हो जाई, रिकॉर्डिंग। अरे बाप रे बाप, जिंदगी नाई हो जहन्नुम, हो जहन्नुम, झंड होई का जिंदगी या। भाई, कहाँ बा पैसवा? ये हमार दीदी रुपयवा कहाँ रखत बाटी? हैं? मने देखा दादा, पूरा उल्टी पलटी ढारन, लेकिन कहूँ रुपया देखाती नाई है। कहाँ रखे है हमार दीदी रुपयवा, कहाँ रखे है ये? करे दखिनही, प्यार का नशा का इतना नशीला होत बाटे कि एक बेरी मनई कइ लेत है, त नाई देख पावत है कि हम चोरी करी थे कि डाका डारी थी। का बताई हमार जीजी, कवारे पे हमन के कबो प्यार मोहब्बत भइबे ना किहा। प्यार मोहब्बत करे के उम्र में माई दादा बियाह कराई दिया रहे, ई की नाते हमें कुछ नहीं मालूम वालूम। अरे हमार दादा, हमें तो लागत ही रहा प्यार मोहब्बत बड़ा नीक चीज हुए, लेकिन आज पता चलत है कि बौराई जाते मनवे बौराए। प्यारी में पता ही नहीं चलत है कि प्यार करी है तो क्या मतलब ई ना है कि हम चोरी करी, डाका डारी। अब बहिनिया का तू रुपया हेरत है माने कि चोरिये तक करत बाटे। हमरे दीदी का का जरूरत है इतना लुकुआई का रुपया रखे करे हमारी अम्मा। अब कैसे बताई अपने दीदी का, बताई तक का रुपया नहीं दी है, ऊपर से हमें मरबा करी, हमार झोटा उखरी है। कहिया नाक कटावत है माई दादा का, लेकिन हमारी गलती का बाटे? हमें प्यार होइगा, मोहब्बत होइगा तो हम का कह सकित बाटे? प्यार मोहब्बत मा कुछ कुछ जायज है। चाहे प्यार हुआ, चाहे जंग हुआ, ओमा हर एक चीज जायज बाटे। चाहे चोरी हुआ, डाका हुआ, चाहे जवन करे के पड़े, चाहे कहू गटई काहे ना काटे के पड़े, प्यार मोहब्बत मा कुल जायज बाटे, कुल। हाँ, हाँ, दूसरा गटई काटबू ना, त जानत ही नहीं बाटे, पुलिस उठा ले जाई, तारे गटई मा फांसी का फंडा डार दी। वही लागे राम नाम सत्य होई जाई। हाँ, नहीं त फंडा नाई होती है जीजी, फंदा होती बाटे फांसी का। हाँ, तू है भला भाई, सही गलत में फर्क बतावती बाटे। देखती नाई हूँ घर में का चलत है। पुष्पा बहिनी कहाँ है? आई का देखती कि का गुल खिलावत है उनका बहिनिया, त कम से कम हमन का सास में सास आवती, चैन का सास लेतन हमारे। अरे हमारी अम्मा, का बताई महतारी, हमरे पास एक्कौ रुपया नाई है दाता। अबहिन चंपा कली से 2000 लेके आई, ने रे दखिनही, 2000 लाई है ना, ते देखे रही। हाँ, चंपा कली से लड़त बड़त त रही कि 2000 दे दिया, नहीं त अस करब, वस करब। अब पता नहीं हमार जीजी। ए दखिनही, दखिनही रे, अपने लड़कन के हमरे संभाल के रखबी, नहीं तो ये देखत या प्यार का नशा कौन मेर के होते है। प्यार का जब भूत चढ़ गया लड़कन के ऊपर, तो लड़के फिर बचे वाले नहीं हैं, गलत कदम उठाई ली हैं, गलत। जिंदगी का भया बहिनिया निकल, हाँ? 20 साल के उम्र नहीं हुई, अब 20 साल में न प्यार होई का, मोहब्बत होई का, और ऊपर से आई का भौजाई के नैहरे में होई का, यहूँ आई का नाक कटावा जाए अपने घरे, वहूँ बेइज्जती हुआ। का करी दादा, का करी? अगर रमेश के पैसवा नहीं देबा तो वहाँ कहीं ते लागत है खाली खाली भौकाल मारत ही रहे। तोरे रुपया उपया नहीं है, तोर माई दादा गरीब बाटे। अब का करी, कहाँ से लाइक रुपया दी, कहाँ से कर्जा काम करी, आ लाई कटाई दी रमिया से का, ताकि खुश होई जाए, खुश हमसे। भौकाल मारत बाटे, इहो नहीं बकलोलऊ का पता बाटे कि प्यार मोहब्बत में पैसा नहीं मेन होते है। पैसा दइके मोहब्बत करिहैं, पैसा दइके। एक से लड़ाई है, एक से नैनबाजी करिहैं। अरे इनका नैन मटक्का करे के चक्कर में हमरे घर भरे का इज्जत चला जाई। कब से हेरत, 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 हेरत का बताई महात्मा गांधी जी, तू अब मिला बाटा अबे। ए हमारी गांधी जी, तू नाहीं मिला होता तो आज हमार प्यार का बलिदान दिया के परत, बलिदान। गांधी जी जिंदाबाद। तू बाटा ना, त हर एक चीज मुमकिन बाटे, मुमकिन। हम अपने प्यार का 4 रुपया देब, त हमसे और प्यार करिहैं। या प्यार करे हैं, प्यार करे हैं वो ऐसा लड़का से जवन गोल्ड डिगर बाटे ना, रे दखिनहिया। भागा जीजी, गोल्ड डिगर फिगर माने हमें कुछ नहीं मालूम वालूम, हाँ नहीं तो। हम तो ई सोचित बाटे, अगर आई गई पुष्पा, तो एन्हे मरिहैं या की लात, ई धसी जइहैं, धसी जइहैं। हे चमेलिया, चमेलिया रे, ई का करत बाटे रे, हाँ? का करत बाटे ते? पूरा देखा दादा हमार रक्सवा बक्सवा, पूरा पलट दिया ई कपड़वा उपड़वा। देखा दादा, करत तनिका डर नाई है। दीदी? हाँ, तोहार दीदी वही, तोहार दीदी चुड़ैल पिचास नाई हुई, जानियो। आ, एक बात बतावा, ई तू काहे पलटियो हमार बक्सवा? काहे पलटियो है? हाँ? का तू ढूंढती रही? बताई दे, तो बताई दे, का ढूंढती रही हमरे बक्सवा में? ए दीदी, तोरे बक्सवा थोड़ी ना अपना पेटिया उल्टे पलटे हैं, दीदी रे। का हेरती रहे रे? आ तोरे हाथ में रुपयवा का करती बाटे? का हेरती रहे? ए दीदी, हैया हमार चंपा भौजी 2000 रुपया दे रही, बाकी रही हमार, त उहे लाए रहन, तोरे बक्सा में रखा है, कह तोरे बक्सा में रख दी, त का चराई नहीं दीदी। यतना तुहे डरी रहा, त हमरे हथवा में लाए के धई दिया हुआ दियो, हम न रख दिया वतन हिफाजती से, बड़ा रहत या किनारे, जब गरज पड़त तोरे, त निकाल के तुहे दई दिया तन। कवन जरूरत ही रहा हमारी अक्सवा बक्सवा अल्टे पलटे का? कहा चमेली कुछ छुपावत त नहीं बाटियो? ए दीदी, हम का छुपैबा दीदी, हम का छुपैबा? दीदी, तुहे ना किन हुए, त चंपा भौजी का बोलाई का पूछ लिया, हम 2000 रुपया ले दिया आई, पूछ लिया है हमार दीदी। तू सबका बा झूठ बोले हन कि आज बोले? तनी घड़ी में बतिया पलट दिहे से। अरे त नंद के कर हुए, चंपा कली अब बसंती के नंद हुए, जैसे इनके लोग नहीं कम में हई, इन्हरे कैसे कम में होई सकत बा? ए भौजी, वन्हन का जवन बोले के हुआ बोल लियो, हम्मा कुछ बोले ना, नहीं त जान जाई तोहरे मांगी का बार भी नहीं लिया पाए। क्या बचाई नहीं जानी मटका गदहिया, पटक पटक यही मारा भी। हमारी नंद हुए, त का भा हमारी नंद हुए, हम ओकर लिया दिया खाइत बाटा या ऊ हमार लिया दिया खाती है वो? कौनो बात ही नहीं बहिनी, आप सबके पता है, कौआ ढेर होशियार होती बाटा, लेकिन सबेरवे सबेरवे का करती है, यह त जानत हुआ बाऊ। और वह हाली बाटा ना बहिनी, हमरे चंपा बहिनी का होशियारी तो यस दिखाई है, लेकिन दिमाग एक पैसा के ना लगाई है। अब चुपाई मारी का, चल, चल तहिया का पूरा कपड़ा रख, जैसा रखा रहा वैसा रख दिया, नहीं तो चेचा दबाई देबे, जानी जाई। माई के लगे फोन लगाई को रहना दई देबे हम। नहीं। इतना छोट छोट बात बतावे कौन जरूरी है काकी का? अब बड़की अम्मा के बताई का तू का करबू? ए दीदी, ई पैसवा हम रख दी कि तू रखबू दीदी? ला हम के पैसवा हम रख लिया भाई जानी। नहीं, नहीं दीदी, तू रह दिया, अब रख दिया, काम भुलाए भुलाए जाता दीदी, ये सब बढ़िया हम ही ना रख दी। होशियारी तो लगावत बाटी जीजी, लेकिन लागत या पुष्पा बहिनी के आगे इनका होशियारी चली नहीं, इनका नया नया प्यार माटी में मिली जाई। बिटिया होशियार हुआ तो पुष्पा घातानी बड़ी करासत बिटिया है, और तयौर होशियारी है होशियार। चुपाई मारी का जवन हम कहे हैं, उहे भर किया, नहीं ती जानत नहीं, पिछवाड़ा पिया के लत्ती मारा, वही लगे माई माई कह के चिल्लाबू। जानत ही हमार गुस्सा कौनी मेर का, अगर हमरा गुस्सा लागी तो हम भाई ना जोड़ी, भौजाई नहीं जोड़ी थी। आ तू कौने खेत के मुरई हुआ हो? तू तो बहिन हुआ। हे दीदी, आज हम रख लिए दे रुपयवा, बिहान त लाई ली है। ना, ना बहिनी, हमें मालूम है दाली में कुछ काला है। तू आज रुपयवा हमसे लियो ना, बिहानी भले तू लइके रख दियो, आज रुपयवा संध्या में रख दियो, नहीं ती जानत ही नहीं तोहार हम चियाचा दबाई दिया पाए। रुपयवा नहीं से आसानी से नहीं आई जाती बाटा है। हे दीदी, लेकिन हमें रुपयवा के जरूरी है। का जरूरत बाटे? कुछ चाही तो का, कुछ खरीदे खाए? चल बाजारे से हम लई आई। चल, भौजाई के लई ली, आ तहूँ चल। चल साथे में हमरे बाजार कई आवा जावा जाए। कौनो जरूरी बाटे कि तू बता हम बाजारे जाबा, कुल सामान लेके आईबा? ए दीदी, हमारी आपन लाइफ है, खुद का लाइफ है, खुद का जिंदगी है, तो हमको पैसा का जरूरत पड़त बाटे। तू ही हमें लइके जाबू, तबे नहीं हम सामान लइके आईबा। अब हम बड़ी होई कहन बड़ी, त तनिक भर हमारा ख्याल ही कराओ। अब बच्चा नाई रही कहन दीदी, बच्चा नाई रही कहन, जानियो। तनिक भरी ना हमरे बारे में सोचे कब तू शुरू करब। आ ई रुपयवा हम रख ली था अपने लगे, बिहान तू लई लिहाओ। जवन तू आज बदतमीजी करत यहाँ ना बहिनी, तुहाँ एतना मारब, एतना मारब कि लथवन मुकवन काट देबे अच्छे से। हम्मा गुस्सा ना दिलायब, भौजाई कौन हसरिया के हन दिया क्या हुआ बू? अन्हे में हमार पैसवा रख दिया, नाहीं चाचा तोहारी ना दबायन, त कहिया, अब माई के लगाए के फोन बताई दिहन, काकी के लगाए के फोन बताई दिहन, तो उनहू लोग कहिया, "मर अच्छा खूब मारी, मर चमेलिया काई।" अरे, इतना गुस्सा हुए का जरूरत है दीदी, रख दीत बाटा हम रुपयवा ले। अब खुश बाटे ना दीदी? खुश? तुहैं का लागत बाटा, यतना तू हमसे बदतमीजी से बात किया है, हम खुश रहबै, खुश? आज तोहार सामत या बाटा, लगाई था ई लगते अम्मा के लगे फोन, और करी था तोहार शिकायत। अगर वहाँ कहिया लतवन लतवन यका काड़े अच्छे खूब लठियन लठियन मारी, तब मारब तुहैं आज अच्छे से सारब। नहीं, ये दीदी नहीं। खुलता ही नहीं है, केतना टाइट बंद कर दिया है हमार जीजी। ए हमार रनिया, तुमसे ना खुलत हुआ तो लावा हम्मा दई दिया, हम खोल दी। हला तू जिलेबी तौली खाओ, तौली हम खोल दी, खोली। ठीक ही है, दखिना है। खोली जाओ दहिजरू पूती, नहीं दबा पटक दिया बप्पा। हाँ, नहीं तो टूट जाबा वैसा ही। एक नाता कहती बाटा तोरे लेनी की है, खुली जाओ, खुली। नहीं तो फिर जानते हो हमारे गुस्सा ना। वाह हमार छमक छल्लो, मने देखा बहिनी, डिब्बवा से बतुआती हैं, डिब्बवा से। उ तेलवा के डिब्बवा जानत है, वका पटक दी हैं यहाँ। जाओ दादा, कैसन कैसन मनई हैं, अउरहा बउरहा आगल पागल, कुल हमरे सिरे लपटियान हैं। अब का करी, झेलब त जरूर है, मेहरारू हुए हमारी, मेहरारू। देखतिया मुँह हरियन घुमाई के बैठ गया बाटी, जैसे लागत बाटे हमरे थोबड़ा में कुछ लाग है, जवन उ देखे नहीं चाहती। ये दखिनाही, दखिनाही रे, सुन हमार बतिया, सुनी काहे ना सुनती है ये? पता नहीं काहे ई खुलती नहीं। ये भगवान, कैदा खुली जाए, खुली नहीं तो हम इन्हें ढकेल देब, ढमलियाई देब, ढमलियाई। हाँ, गेदा तो हुआ करा, ढमलियाई देबू। मनई हुए जवन धमकी तू देती बाटी, मनई। अरे, जब तू डिब्बा के न छोड़ती हो, धमकी देती बाटी, सोचा मनई कौन मेर का तू धमकी देबू। लाओ ये हरियन दियो, लाओ, लाओ हम खोल देत बाटे। तुसे नाई खुली, उ का है ना, ऊपर तेलवा लाग होई त फिसलत होई तो रहत हवा। हमार नाई फिसरी। लाओ हम दिया है, तू जिलेबी तौली खाओ। देखा तुहा खातिर मस्त का छनुआई का जिलेबी लेके आ हन गरमा गरम। आ तुही खाली देबा करबे और केहू के नाई देबा दखिनाहा, काहे कि तू हमार फेवरेट हुआ, फेवरेट। हमार एक बात तू गांठ बांध लियो, गांठ हुई अपना लुंगी में, काहे कि तुहैं आज के बाद हम या आज से पहिले कब माफ न किए रहन, न करबे। चाहे वनरे तुम्हारी असल के मेहरारू रही हुए, चाहे नकली के, झेलायो तो हमन का ना, झेलायो अच्छा खूब। तुहैं का लागत बाटा साल 2 साल झेले के बाद तुहैं अब माफ करब हम? चला जा, चला जा, जाई के अपन थूथुन शीशा मा देखा। तुहैं त खुश हुए के चाही, तोहारी मर्दा एकदम निर्दोष बाटै, लेकिन ना है, तू खुश हुए के जगह फायर होती बाटू, आग बबूला होती बाटू। ये हमारी धनिया। देखा, यतना मनमोहक मरद कहूँ पैबू ना, यतना सुन्नर हन, हैंडसम हयन, अउर त अउर कतनी समुंदर घतन गहरी हमारी आँख है। तुहैं त खुश हुए के चाही, हमारी मर्दा यतना हैंडसम बाटै। चार चार बिटिनी आगे पीछे लुअटती रहती हैं, लुअटत। हाँ, हाँ, जरूरी बाटै ना, चार चार बिटिनी लोट पोट भय रहा आगे पीछे। जेबी में फूटी कौड़ी नहीं बाटै यानी के। देखा ते बहिनी, बंडी में केतना छेद है, गिनी नहीं पइबा आप सब। आयन के पीछे मेहरारून का लाइन लागा, बिटिनी घूमत ही आगे पीछे, बिटिनी बड़ा हैंडसम बाटे। थूथुन देखे होते शीशा में तयौरा। मने का लागा हमरे मुँहा में? हैंडसम नाई हयन, त का हयन दखिनाही? देख, देख, केतना नीक देखाई थे हम, देख। बता मुझको सनम मेरे, तुझे मैं कैसा लगता हूँ। 1 से लेके 10 तक नंबर 1 हूँ मैं। Do you love me? बोला या दखिनाहा, बोला, I love you। जात बाटा कि नहीं यहाँ से? हम तो कही दिया, ढेर सासत हमार करव ना, यहाँ से चला जाओ, नहीं ते अब जान जाओ। जौन कुकुरवन घदन पीछे पड़ा रहत हो, बौरावन घदन, बौरा होत रहो का हो? बौरा धतुरा पता नहीं कैसे तुमसे हमार बियाह वही का पहले हमरे पड़ के बाटे हो। आ नहीं त पहले जा जनते ना, इया से बाटे हो तू, त तुमसे बियाह नहीं करतन बियाह, चाहे तू दुनिया के आखिरी मर्द काहे ना होते हो। वाह, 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 हमरे मेहरारू का डिमांड बढ़ा चढ़ा बाटे। तू ही बताई दे दखिना, यतनी करिया रही, कलूटी रही तू, तुमसे बियाह क्या करता है? तू तो हमार शुक्र मनावे की चाहिए, इतना हैंडसम मरद तुहैं मिला बाटे। करिया ठऊ, या नहीं तब, जैसा तू करिया हो, बेटउआ हमार तोहरा ही पे गा बाटे। लेकिन पता नहीं कैसे, वो और करिया होई गई और। तोहरे लिए हमरे पास एक्का शब्द नाई बाटे। जब हम करिया हन, कलूटी हन, किलाट हुई, करियठी हुई, त हमरे आगे पीछे काहे मंडरात बाटे भौरा मन घतनी, हाँ? चला जाते हंसा त बड़ा नीक रहते। आज के बाद ये अपन थुथुन हमें ना देखाया। हैंडसम बाटिन, हैंडसम यहाँ हईन, देखे लायक होतिन त और बना रहू। अरे, अरे, हमार ई कहे के मतलब नाई रहा दखिनहा, मुँह से गलती से निकरि ग, गलती से। गलती से मुँह से कुछ नाई निकरत, मनई निकारत है, तब निकरत है। हम करिया रहन, कलूटी रहन, यही के नाते तो बियहवा किए रहे उन्हन से। त जाओ ना, ओनरहिन का लइका बहाव ना, हमरे पीछा काहे तू भौरवन घसन मंडराते बाटे हो? चला जा यहाँ से, चला जा, नाई तो फिर जान जाया, लतवन मुकवन काट देबा केउ रोकी नाई, न तोहारी माई, न तोहार भौजाई, न तोहार भाई, न बाप। हाँ? अब जाओ यहाँ से, यहाँ से तू चला जाओ, नाई तो फिर जान जाया। ई दखिनहा से बुरा केउ होई नाई, करिया है न करिया, त तुहें कचड़ा में हम बोर बोरी मारब। लइके जाब कहूँ नगहा नाली में, मूड़ तोहार खोस देब, तुहूँ करिया होई जाबो। करिया हन, कलूटी हन, तब हमरे पीछे पड़ा बाटे हैं, जैसे पागल कुकुर। अरे सही में हमार रनिया, हमार उ कहे के मतलब नाई रहा, गलती से निकरि गा मुँह से, गलती से निकरि गा, जबान फिसलि गा, जानत ही बाटिउ ना गलती से केतना कांड होई जात है, त हमहू से गलती से, गलती से होई गा बाटा अइसन। माफ कइ दे, एक्के बारी त तुहें बोले हयन। आगि लगा हमरे जुबानी का बहिनी, ई जिभिया जवनी है ना, मना कहत बाटे, काट वाट का फेंक दी। मने देखो, एतना गलत गलत बात अपने मेहरारू से बोले के हमें का जरूरत ही रहा, लेकिन बोल दिहन ना, बोल दिहन, फंसी गयानी। हाँ, मनावे आए रहनी त और फंसी गयानी, और गुस्सा आई गा, मानी त नाई एतने आसानी से। केतना मस्त कुड़ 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 जलेबी लइके आए रहन अपने मेहरारू खरती, जलेबी खाई का जगही पे चार बात सुनाई का भागी गई, भागी। केकर गलती बाटे? बिरंदर सरऊ तोहरऊ गलती है, कुल गलती हमरे मेहरारुआ का नाई है। तोहारी जीभ ही ना लोढ़ा से हम कूच दियब, कूच। ए दखिनाही, अरे जवन कहे रहन भले माफी ना कर हम्मे, लेकिन जलेबिया त लइला, जलेबिया में हम कुछ मिलाए नाई हन जहर वहरी। हाँ, या जुलाबे का गोली नाई डार दिया है, यानी कि जाबू तोहरे जुलाब हुई। हले हले खाई लियो, खाए। हाँ नहीं। लागत बाटे वका कि हम जमाल घोटा ही मिलाई दिया हाँ, यानी। या दखिनाही, दखिनाही, भले हमरे अपना विश्वास कर, लेकिन जवन मनइवा जलेबिया बनाए हैं, वकरा त विश्वास करी। ई मेहरारू बहिनी लोग, भैया लोग, एतने आसानी से माने वाली नाई बाटी। जैसे लागत यह हमरे ऊपर खबीस वबीस देख लिया है, भागती रहत है दूरे दूरे। शैतानी लपटियान बाटे हमरे आए। हेलो, अम्मा, हाँ, गोड़ लागी। का बताई अम्मा, उदास त बाटे। आ जतना उदास ही नाई है ना, वसे ज्यादा हम गुस्सा बाटे नी। जानत बाटे के के ऊपर जानत बाटे। हाँ, पहचानी तब गयू। ए महतारी, ई जवन तोहारी पतुआ नाई है, ई जवन पतुआ तोहारी है, यानी कि लोग हमन के लिए कौनो नीक दिन देखइहैं नाई। खाली खाली हमन का सासत बनी है, सासत। परेशानी? अरे अम्मा, परेशानी त पूछ ही ना। एनहन का बस चला त एनहरे अपने नैहरे वालन का खाली नहीं, हमन का जियब हराम कइ दिया। हाँ, अरे बहुत ही ज्यादा कटिनी बाटी। डाइन त हइये है अम्मा, पिचासिन है, पिचासिन। हाँ, सही कहते बाटे। जैसे सुनपनखा के नकिया कटा रहा, वैसे एनहन का नकिया काट दी। सुर सामानी काए। महारानी मंदोदरी बनी का वह बैठी है कुआं में जाई का। जैसा लागत बाटे, केतना बड़ा बात इनका चेहरा के लग गई लग। मने हम कुछ करबा नाई किहन तब हम एतना एतना बात सुनित बाटा। का नंदव, जवन किहा बाटे कुल ऊ काहे ने अपने अम्मा से बतावत बाटू, काहे ने बतावत बाटू? हम आपन ही अपने सास से कुल बताई देबै, तू ना सासती करम, तू अपने महतारी के अपने भौजाई के बात ही बताव, जौन तोर भौजी है, भौजी सगा लगी। सुने, सुने अम्मा, ई बसंतवा कम नाई है। कहाँ काकी, कहाँ है? काकी के दे फोनवा, दे काकी के फोनवा, नाई बाटी। चली कौना बाती नहीं, आज त यहाँ बची गई। बिहान के देखी थे यहाँ बची हैं कैसे। नाही एकर गलती नाई बाटा, सरासर गलती अही चंपा कलिया के है। अम्मा एक परत से देखा है ना, त यहू गलतिया है, ज्यादा से ज्यादा यही गलतिया है। पता नहीं कहाँ धसी है। हाँ, अरे अम्मा, इतना मारे हन, इतना मारे हन, लेकिन अबहिन हमार गुस्सा शांत नहीं है। यह जेरा कहत बाटे, उ अंधा लाई का हम जमाल घोटा पियाई थी। हाँ, जहर दई दी, जहर वो चूहा का। इतना तोहरे लोगन के निगहिया में चुभित बाटे, हाँ? तोहरे लोग हमें कहूँ कि ना छोड़े, बर्बाद कई दिहु, बर्बाद। आ चुप रे, बर्बाद त खुद ही भा बाटे, हमरे कुछ नहीं किया बाटन। बड़ी आई है, देखत या बहिनी, मने हमरे कब किया है, हमरे लइके गए रहने इनका सोनवा छोड़ के गिरवी रखा है, बर्बाद ही अपना भाई है, और कहत या हमरे बर्बाद किया है। या चंपा कली बिटिया, कही तहा कायदे में रहबू त फायदे में रहबू, तोहरे सास से बतुआत यहाँ पुष्पा बहिनी, त चुपाई मारी का सुना तोहर सास का कहती बाटी, नहीं तोहर सासत हम कह दिया पाई। अम्मा तहू, तहू ऐसा बोलत है अम्मा? आई देखा बहिनी, जैसे लागत है जग जीत के आई हैं, कहूँ युद्ध उद्ध छिड़ा रहा, आई हैं जीत के आई हैं, विजय हैं विजय, विजयता भा बाटी, भतारी काटाऊ नहीं ताई। लुटाई का बर्बाद कइ दिउ हमन का, कहूँ के छोड़िउ नाई है। एतना एतना कष्टिया हमन का दियत हउ, कष्ट सहे के परत बाटे, ऊपर से कहती हउ अम्मा तहूँ, तहूँ एन्हन के ओर से बाटे। मने हम एन्हन के ओर से ना रही, त का तोहरे ओर से रही थी या? हाँ, नहीं तब बिटिया हो, कमजोरी समझो ना, नहीं तो लतियाई का लतवन मुकवन मारब अच्छा है ख्वाब। देखत है, हमार हलतिया देखत है, हमार हथवा टूटा है, और तो और दूसर का हथवा एकदम टूटा है, और एक हाथ हमके घुआन है, पूरा खून में खून ही भा बाटा। लेकिन अम्मा ते हमारे वाली ना कही का, वही पुष्पवा वाली करत है। तनिक भर सुधर जा अम्मा, सुधर जा। बिटिया वाली कर, काहे कि तोहरे लोग बुढ़ापा में हमार सहारा बनबू, हैं? हाँ, बुढ़ापा में सहारा बनबू तोहरे लोग? जय आपन जवानी में ना सहारा बन पावत है, हमार बुढ़ापा में सहारा बनबू? तोहरे लोगन के भरोसे रहबै ना, त बुढ़ापा में एक बूंद पानी ना नसीब होई बच्चा। अरे अम्मा, बुढ़ापा में सहारा नाई बनबै, लेकिन ते हमें पैदा किया है। तोहरे अरे औलाद होई, हमरी के ओरी ना रहबे, त का भौजैया के ओरी रहबे, हमरे नंदिया के ओरी रहबे? अम्मा रे, सुबेरे के बर्तन धोवे के पड़ा बाटे, चुपाई मारी का पूरा जुठिया बर्तन उठाई लिया, आ लइका जाओ नला पर धोई लिया, धोए। देखत हो बहिनी, देखत हो वापिस अब लूल हन, लूल हमें। आज इतना हमार नंदिया मारे है कि लूल कहती है, ई लुल्हा हाथ है, कैसा लइका जाए के हम बर्तन धोई? हमरे माई का खुद ही नहीं सोचती है, सोच समझ बुद्धि नहीं बाटा, भरभष्ट आवई का है। आ नहीं तब पता नहीं कहाँ लइका गई, बेच खाई अकिलिया आपन, भूसा भर उठाई दिमगवा में निक। अब कुछ कहा बिटिया, माजक त तुआ बर्तनवा पड़बई करी, चाहे रोए रोए माजा, चाहे गाय गाय माजाऊ। हाँ, नहीं त। का ताकत है डेलऊ? का ताकत है धुनकिया, भैंसिया, मंदोदरिया? का ताकत है? सुनी पन खाऊ। अगर हमरे पास एक ठो गन रहे, अम्मा रहे गोली, त बंदूक ही हम तुही के दागब, अब केहू नहीं बोली। हाँ, नहीं त सबसे पहिले तुही के मारब, काहे कि तुही हुआ घर भरे के। का घर भरे के? का हुई हम घर भरे के? जतने प्यार से रह बहिनी, वतने इनका लोगन के चूल्ही मचा रहत बाटे। ए पुष्पा, पुष्पा हौ, अपने अम्मा से कहती नहीं कि तोहारी भौजाई अपने भौजाई से लड़ती है? काहे नहीं देती, काहे नहीं देती? कई बार पाका कइली है यानी कई अम्मा, हम इनके अम्मा डराई थोड़ी ना बाटे। ए सासू अम्मा, सासू अम्मा सुनती बाटियो, तोहारी बिटिया हमें मारी। अगर हम आज ससुररिया मुँह न तैया काम ही करते नहीं, बैठाए बैठाए तोहरे लोगन के खवावे के परत हमें बनाई के। सुने अम्मा का कहती बाटी, सुने, कहती तोहरे लोग हमें बनाए बनाए खवावब, हम नहीं बनाए खवाई, तोहरे लोगन के नौकरी नहीं हुई। वाह नंदरानी वाह, पुष्पऊ तू फूल हुआ फूल। अरे हम कहिया तुहाँ यस मसलब, यस मसलब ना कि कबो खिली नहीं पैबू। भतारी कटब नहीं था, झूठा फुरा कस लगावती अपने महतारी से कैसे? हम यस त नहीं बोले हैं, हम यस कहन कि आज घरी हम होते, हमार हथवा टूटा होता तो हम बनाए के नहीं खावते, बनाए के तोरे पजन के खवावे के परत। लेकिन ई उल्टा सीधा लगावत फंसावती है, सबका नजरिया में हमें गिरावती है। अरे सुनाउ तउ, हे हमार अर्धांगिनी, गलती से हम बोल दिया रहन, सुनाउ तउ। जाए के अपने माई से कहा माफ कर दिया, वह तुम्हें माफ करी है। जाए के अपने बहिन से कहा और अपने भौजाई से, अपने बापे से, भैवस कह दिया, सब माफ कर दिए हैं। लेकिन हम माफ करब ना, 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 ऐसन कौनो दिन नहीं आई कि हम तुम्हें माफ करब। काहे कि तू हमें करेठी कहे हो, कलूटी कहे है। ते करिया हया त चिढ़त काहे हया यतन? जे नाई रहत या करिया, वका करिया कहब तब उ चिढ़त बाटे। ते हया त कहि दे हाँ हम हयन। काहे त चिढ़त बाटे यतन हमारी मेहररुआ? मुझौसु नहीं तय, हम करिया हन बहिनी, हम सावर नाई हन, हम करिया हयानी। अरे हमरे बेटउआ के करिया कह दे त हमार बर्दाश्त नहीं होत है। ये हमारी मरद होई त हम करिया कहत बाटे। और हमरे आगे पीछे जलेबी लइका दौड़त हैं, जलेबी खाई के हम इनका एन्हा माफ कह दिया। नाई माफ करबे, सही में नाई माफ करबे हम मइते? आय? एक बेरी और सोच ले दखिनहिया, हमें माफ करबे कि नाई? नाई माफ करबे हो, काहे तुम्हें हम माफ करी? कहूँ से तू बनाई के आए बाटियो, हाँ? अरे हाँ, मानी त हम बनाए के नाई आए हयन, तहूँ इंसान हुआ से हमहूँ इंसान हुई, भगवान नाई हुई, लेकिन दखिनाही हमन का रिश्ता बाटे, मरद मेहरारू का रिश्ता बाटे, बहुत पवित्र रिश्ता बाटे। काहे नाई ते हमें मानते जनते, आय? काहे न मनते जनते? एक काम करा, जाई के एक दर्जन मेहरारू ले आओ बम्बई से पहिले तू, फिर हम तुम्हें माफ कर देबे, ठीक है? का भवा तोरे पचनी के काव लाग है? का लागी बाटे जीजी, पूछब न हाली काव लागी बाटे। ये जौन मनइवा बाटे, ये हमरे पीछे लाग बाटे। वाह रे दुनिया वाह, क्या मेहरारू के पीछे, क्या माई के पीछे, क्या दादा के पीछे, लेकिन बहिन नंद बिटिया के पीछे क्या नाई है, क्यों के माने क्यों नाई है रे दादाई। ये अम्मा, ते टेंशन ना ले, एक बेरी और हमरा जा गुस्सा लागी, तनी की भरी और गुस्सा हमारी बढ़ा, अब तक कई दही या निकाल लोग, फिर ये निकल लोगन के मारब, या का घूट पानी ना घूटी पइहैं। हाँ अम्मा, सही कहत बाटे अम्मा रे, हम कहित है ना, उल्टा टांग का कुल चर्बिया पसाई लिया, काहे कि इन्हन का बड़ा चर्बी चढ़ी गा है, जब तक पसैबू नहीं तब तक बाजी नहीं आई है बदरन में। ये देख अम्मा, देख, देख, सुने, सुने त हुआ बे मसेरिनियन घतन हुआत है, हुआत तोर पतोहिए, निहलकिन कमलकिन। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, त कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जाड़ अब जात बाटे जात, अब जाड़ का जात जात देखो, ठंडी का आवत आवत देखो, नहीं रे मोटकी पतोहिया। जवन बोले के चाही ना हमारी सासू अम्मा, तवन तू बोलती नहीं हो। मने नहुआ बोले के चाही, तू तो खाली खाली बहस करे बैठी हो। लागत है इनका लोग शुरू नहीं करिया बहिनी लोग भैया लोग, तो आप सब कहीं ना बोले का, हम शुरू करबे हम। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। नीतू कुमारी जी, आपके धन्यवाद। रीना देवी जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सिया राम जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कश्यप जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, thank you. जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। प्रज्ञा सिंह जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। रूपाली जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। शिवा कुमार जी, आपके धन्यवाद। मालती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके शुक्रिया। उम्मे कुलसुम कुरैशी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। पवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। भरत यादव जी, आपके धन्यवाद। मधु भारती जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। हाँ तो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, यह इतना रहा कमेंट वाला नाम, जवन कि हम हमारी पतोहिया बोल दिहा बाटन वीडियो मा। तो आप सबसे यह कहबे, हमरे चैनल के सब्सक्राइब कइया जावा जाए, वीडियो के लाइक कइ दिया जावा जाए, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाए। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात।